वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बाऊ। का रे भैया? कैसन सुता है? सारे शरीरिया हरात हो, चक्कर आवत हो, गिर जात है, थमी ना पावत है, अखिया से एकदम चिंगारी निकरत हो। ओहो मर्दवा, कमउब ना गया? कमउब गया होता, कम से कम 200-300 रुपया सजवा तक लाया होता कमाई के। का रे सारे, हमरे डोले भरे के हिम्मत ना, तोसे कहत ही चक्कर आवत हो, गिर जात है, कैसो यहाँ खटिया पाए सोवा है, तो कहत है कमउब ना गया, तोहे कमउब पड़ल बा सरऊ, हमार जान जात बा। खाना वाना खाया कि नाहीं? काव खाए है सारे, काव खाब? तब का करी? का करी, जौन तोर मन कहे जौन कर। दवाई दवाई देई? तोर मन कहे देवावे के देवा दे, नाहीं तो रहे दे भाई। अरे मर्दवा, अगर पिरात हो सही सही बतावा, देवा दी, बहाना लगइबा तब का देवाई? का रे हम पागल है जौन यहाँ खटिया पे सुता है? कहियो सोवा रहत रहे, जात रहे कामे कि ना जात रहे? आज जब तबीयत हमार ना ठीक हो तो का करी हम? रुका, अच्छा डॉक्टर बुलावत है, दवाई देवा देत है तोहे। डॉक्टर साहब, देखा ये हमार बाबू सुता है, कौनो बढ़िया दवाई दे जौने आराम हो जाए। का दिक्कत हो चाचा तोहे? अरे डॉक्टर साहब, तबीयत हमार 6 महीने से खराब हो, लेकिन हम दवाई ना ले पाए मजबूरी बस। अब तो इतना तबीयत खराब होई है, कमजोरी आई है, चक्कर आवत, हम गिर जात है। को डॉक्टर साहब, का हमरे बाबू ताकत की बोतल चढ़ाते हैं? का करे झूठे बोतल चढ़वइबा? ताकत के कैप्सूल देत है, खा के एक घंटा में टनाटन हो जाइए। ठीक हो दादा। ला, इमे से सुबह शाम खियाया। कै रुपया भाई डॉक्टर साहब? 300 रुपया। ठीक हो डॉक्टर साहब, हमार बाबू ठिकाई है, काम धंधा करिए, तोरे दुकानी पैसा पहुँचा दिए, जा। ठीक बा। का हो बाबू, आराम बा? बक सारे, आराम का बा, अब तो हम सुतू ना पावत है, सुतलो ना रहि जात बा, बहुत परेशानी हो झिंगना हमें। का भाई? बहुत कुल पिरात हो, का बताई। आराम ना भाई दवाइया से? तनिको आराम ना हो भैया। अच्छा ठीक हो, तू सोवा, हम जाती मेडिकल पर से दवाई लेके आई बक्की। जाओ ले आओ जहाँ से मन कहा है तोर। अरे झिंगना, कहाँ जात है बड़ा जल्दी में रे? जात ही यार मेडिकल पर से दवाई आने, हमरे बाबू तबीयत बहुत खराब हो। का भय हो? गोड़वा वोड़वा पिरात, देहिया हरात हो, चक्कर आवत हो। मतलब कमजोरी आई हो? हाँ, डॉक्टर से दवाई ले, कौनो फायदा ना करे। बक सारे, ये दिक्कत हमरे बाबू ओकरा दुई गोली खाली ला रहे, एक गोली बाबू खिया दे, एकदम टनाटन होई है, एक गोली बचल हो लइया खिया दे अपने बाबू के, उन्हों टनाटन होई है। चलो दादा। चल। झिंगन भाई, ये खड़ा रहो, हम दवाइया लेके आवत है। ठीक। ले, ले जो खिया सारे, बस तुरंत आराम हो जाई। ले बाबू, ये एक गोली खा ले, बस आराम हो जाई। का रे भाई झिंगन, आराम हो? हाँ, सुतत है, आराम बा। आराम ना हो सारे, दुइये गोली हम खरीदे रहे, एक गोली अपने बाऊ खिया रहे, उन मरियन, एक गोली बचल है तोके दे दे, तोर बाऊ खा ले, नहु मरियन। झंझट ये खत्म हो। ओहो, मतलब 300 रुपया रोज कमा के लेके आवत, ये घरे खर्चा तो का पैसे चली? अरे सारे जाए कमावे धमावे करो, हम चूतिया के ना कमात रहे तो घूमत रहे हमसे देखी।